कुछ विचारइ दें। एतने बड़े हुआन जात हैं, मूड़न ठाने है। सोची न केका काव देखा, केका काव ना देखा, केका बलाई, केका ना बलाई। दिमागइ खराब केहे यहाँ। शांति से रहा कर, खाई लिहा, पी लिहा, तब का कर रहा था। हमरे नाई बूथ है लेके टहरती रही। समझे कि नाई? हाँ, दुलहिन, का होइगा? लड़िकवा का का मार लड़े डारा थी? एतना निरहे के लड़िका भा बाय, का होइगा? अरे काकी, गोड़ धरी, का बताई? तेल मली देहेन, मीज खून देहेन, नहवाई देहेन, पाउडर तेल लगाई देहेन, क्रीम फ्रीम सब सजाए धजाए देहेन, दूध पानी पियाए देहेन, तब ऐ कहे रही हैं। आ जानत यहाँ अकेले करे वाली है, तुहें लेहे बैठी रही हर घड़ी, तो के घर का टहल करे? हैं? बूढ़ा उढ़ा सब रिसियान कहान ही। अलगी दुआरी का मतलब, बाटा पूत परोस बराबर। जब बाँटि लिहू तो जो तोहरे छुट्टी होए तब अइबू, जब छुट्टी ना होए ना अइबू। वह वाली बात ही काकी, बैठा त बात करी। बतिया सही न कहत यह दुलहिन, कौनो गलती ना है ना, अकेलिया कैसे न हुआ था? या तो टहल कैला या लड़िका खेलाए ला। अब सबका घर वाले तोहरे समझे चाही, बेचारी अकेले ही है। एक बात बतावा, जब साझे में हाथू तो न खेलौतू नतिया, केतना हुआ है? पूत पा केतनो बाँट ले, लेकिन नाती के ममता कम नाई हुआ था। लेकिन जस तोहार बूढ़ा के है यहाँ झाँकी नाई चलती, अस कहूँ का नाई करती। नाई काकी, आवत ही संझवा सबेरवा, संझवा सकरवा आवत ही, लियत ही, लेकिन ओनहू तो अब आपन न बनवाई खाए, जो हम नाई कई के दियत ही, तो ओनहू घरा काम है। चौका बर्तन खा पानी, अब जानत हू बुढ़ऊ के नुकुस निकाले वाली आदत, हर घड़ी लड़ेन रहत है उनका, आधे जून वे रोतीन रहत ही। देखा, एक बात का चलनी कहत ही, मनई करा चाहे तो सबके लिए सब कुछ कह सकत है। जैसे कि अब्बे तोहार बूढ़ा नाती लई जाए पहुड़ाए दे हुआ, तो बुढ़ऊ तोहार खेलावे लागे तो लड़ाई भिड़े से उनका दिमाग वारी हो जाए, नाती खेलइए। अब आपन टहली हुए कैले, यहरी तू आपन टहल कैला। लेकिन बहिनी, हम्मे नाई लागत कि तोहार बूढ़ा निभावा चाहत ही कुछ। हमरे त कुछ समझन में नाई आवत है। का करबू? अब मुड़नवो जानो ठानी लेहे अहा। हाँ काकी, ठाने तो हई, ठाने तो हई। वह सोच विचार में परी यही कि भये पा तो कुछ ना रहा, कमात ना रहे ढंग से, अब तो कमाए धमाए लागे, घर दुआर बनाए लेन, गृहस्थी देखत या कैसे चमकत ही हमार। अब न दिया, अब कुछ तो सबके मुँह फूले। जेठान वठान हमार तब्बे लड़ गए रही कि कुछ द्या, नंद ठनगन के रही। अब यह सोचत है कि का काव काव दी। अब अगर सबका दिए ई काकी, तो जान ला कि हमार घर निकासी यात्रा आवे कहाँ से? इकट्ठे देखत यह सोन चांदी के भाव कपड़ा कितना ऊपर गा है। बात तो तोहार सही है, महंगाई के जमाना में दुई चार चीज कोई ना एक साथ बनवाए सकत, समझियो कि ना? एक उठान हम्मे याद आवत है, अगर यह काम करा तो तोहार बच जाए। हमरे सब ई सोहर उठान गावत रहन, जवन टनकउआ ढोल बजावत रहन, अब वही बहाने अकिलियो सीख लेत रहन। कवन सोहर काकी, कवन उठान? हमरे भैया के भये त कुल तीन रोज सोहर भा, चौथे दिन बूढ़ा लड़ गई, सोहर नाय त कुछ नाय भा। अब की सोचे ही मुड़ने में 8 दिन पहिले से गवैबे, सोहर भल नीक लागत है। सीख लेव चतुराई लल्ला के मम्मी, सीख लेव चतुराई लल्ला की मम्मी। अरे, ई त बड़ा नीक है, अगवा बतावा। या का हम ना कुछ कह पाउब त बूढ़ा का चिढ़वाइन के ता गाय दिया। पूरा बताई फिर तुहें। चला, या का दुई कड़ी सुनाई दिया तुहें। सीख लेव चतुराई लल्ला के मम्मी, सीख लेव चतुराई लल्ला की मम्मी। सासू जे अइहैं देवता मनइहैं, सासू जे अइहैं देवता मनइहैं, हरवा लिहु मंगाई लल्ला की मम्मी, हरवा लिहु मंगाई लल्ला की मम्मी। सीख लेव चतुराई। पहिरी ओढ़ी जब ठाढ़ होइहैं सासू, पहिरी ओढ़ी जब जाई क निकरई, हरवा लीहिउ धराई लल्ला की मम्मी, नाहीं त लीहिउ चोराई लल्ला की मम्मी, सीखी लेव चतुराई लल्ला की मम्मी, सीखी लेव चतुराई ललन की मम्मी। अरे काकी, ई तो बड़ा नीक है, बड़ा नीक है। जेठनी जवई है, पिपली पिसई है, झुमका लिहो मंगाई लल्ला की मम्मी, झुमका लिहो मंगाई लल्ला की मम्मी। पहिरी ओढ़ी जब ठाढ़ होइहैं न जेठनी, झुमका दिहो बदलाई लल्ला की मम्मी, झुमका दिहो बदलाई लल्ला की मम्मी। का बदलाई के मतलब नाय समझेन काकी हम। अरे मतलब ई है साफ साफ, बबरानो समझती नाय। अरे सोने के जगह चांदी के धई दिहो बदल जाए, नाही तो रोल गोल के पहिराई दिहो। सही में पहिले बड़ी होशियार मेहररुआ रहत रही, बड़ी होशियारी जनती रही, बड़ा नीक गाना है। नंदी का का करबे? ननदी जवाई है काजल लगई है, ननदी जवाई है काजल लगई है, कंगन लिहो मंगाई लल्ला की मम्मी, कंगन लिहो मंगाई लल्ला की मम्मी। पहिरी ओढ़ी जब ठाढ़ होइहैं ननदी, झगड़ा दिहो मचाई लल्ला की मम्मी, झगड़ा दिहो मचाई लल्ला की मम्मी। कंगन लिहो धराई लल्ला की मम्मी, सीखी लेव चतुराई लल्ला की मम्मी। ई तो बहुत नीक बात बतायु काकी, बुद्धि आइ गए आय। बादी में रिसियात रहिए, रिसियात। और लड़कवा देखा हमरे, अतनी देर गाई व बतलानी, एक्को बार नाय रोइस काकी। ए बहिनी, चली हियाँ से, नाई तोहार बूढ़ा देखिहैं ना तो गारी देइहैं कि आए रही हमरे पतोहू के सिखवे हमार देवरानी। चली। हमारे यहाँ लड़कवा लेहे जाती काकी, खेलौती थोड़ी देर, हम टहल के लिए कुल टहलिया परी है। ए बहिनी, जानिउ ना, उनके सबके आँखी के आगे खेलाइली, बोलाइली, कुदाइली, लेकिन जब अकेले में खेलाउब कुदाउब ना, तो कहीं हमरे नतिया पर नजरियाए दी, कुछ कह कराए दी, हमरे पतोहिया के बहकाए दी, तो हम बहुत बच के रहा चाही बहिनी। चली। हमार बात सही हुए तो कमेंट में बताइए, कैसे लाग वीडियो जरूर करिए बताइए।